और जल्दी जल्दी बासन वासन मांज ली। अबे गोबर ओबर काढ़ के आइत है, आज गाय लगावे में बहुत बियर होइ गे। अबे खाए पिए के बने में कुछ नहीं लगा लागा है। अबहिन अम्मा आए जइहें तो देखिहें तो बहुत हमें बरबरइहें कि अबे बसने चौका हुअत है। हे बहिनी सुनीता, बासन मांजती है का? हाँ बहिनी, का करी, बसने मांजित है। तुम सब काम धंधा कइ आयु का? अरे बहिनी सुनीता, तुम तो जनबे करा, तू हमरे भौजी है, हमार भौजी खुदे सब काम धंधा कइ लिया थी, हमें एक्को काम नहीं करे दिया थी, तो हम कौन काम धंधा करी? उनका चाहे जितना मिनहा करी थे, मुला हमका कौनो कामे नहीं छुए देती। अब का करे दीहें, तीन तीन ठी भौजी हैं, हम अकेले नहीं अहिन, और हमसे करवइहें तो हमार भैया बरबराबो तो करिहें। ए बहिनी, तुमहिन भले हा, तुमहिन भले हा अर्चना, तुमहिन का सबसे भले रहा। तुम्हार भैया हरे तुमका बहुत मया थी, तुम्हार भौजी हरी तुमका बहुत मया थी। हमारी किस्मत खराब यह है। अबे बहिनी, जब से उठे ने सब टहली नमा लाग गई, बासन चौका करी तो चली खाए का बनई। तुमका बहिनी सुनीता कही थे, तुम एक चक्कर अपने बप्पा से बताए तो दिया कि बप्पा तुम नहीं रहते तो हमसे अम्मा सारी टहल करवावत ही और छोटकई बहिनी कुछ नहीं कहती करे का। तो आखिर जौन है तुम्हार बप्पा फिर तुम्हार अम्मा के बतावें, सोझियाए दीहें, लेकिन तुम कुछ बताउबे नहीं करतू। बहिनी सही तुमका का बताई, सौतियल महतारी सौतियले रहत है, आपन कबो नहीं होइ सकते, चाहे जौन होइ जाए। ए बहिनी, तुम यही दिना कहा थू बतावे का बप्पा से, बप्पा से का बताई, बप्पा से बतउबा बप्पा मार गुस्साए जइहें, अम्मा को बहुत बरबरइहें, बहुत पीटिहें, यही के ताई कुछ बताइत नहीं। हमरे वजह से घरे में लड़ाई झगड़ा हुए तो फिर भला हमें तिनको नीक लागे? यही कहिहें हमार अम्मा, तुमहिन यहाँ, तुमहिन हमका मरवाऊ पिटवाऊ, तुम्हरे वजह से लड़ाई झगड़ा हुआ थे। तो फिर भल बताओ बहिनी, नीक थोड़ा लागे? यही के ताई कही थे हुए सही, जैसा कि चलत है चले दिया, का करे का है, एक दिन शादी ब्याह होइ जाए, अपने ससुरे चली जाबे, जो घरे में लड़ाई झगड़ा करवोबे तो हमहिन का कही जाबे। यही के ताई हम सोचित हुए सही कुछ न कहबे। तो फिर सुना तुम यही दिना, जो कुछ न बताउबू तो। यह देखा, यह जब पंचायत बैठी है, जब पंचायत बैठी है तो बर्तन का मांजा जाए, आए? जब पंचायते हुअत है तो वही तो हम सोची, वही तो हम सोची कि अबे रसोइया मा चूल्हा मा आगी नहीं परी, भला काहे का। सुनतिया, तुम्हरे कुछ समझ में आवत है कि नहीं आवती है? तुम्हरे कुछ समझ में आवत? हमार बिटिया सुलोचना भुखान बैठी है कब से, तुमका बरखती है कि हाँ, अब के आवत बड़कई दीदी, अब के आवत, अब के हमका बनाए के दियत खाए का। और तुम हियाँ मजे से बतलाए रही है, पंचायत कर रही है। हे अम्मा, बतलात नहीं रही नहीं। अबे तो जौन है गोबर काढ़ के आइत है, दूध गार के आइत है, बियर होइ जात है, वही से अम्मा का करी, भिनसारे भिनसारे अब गोरुअन बछेरुअन में लाग जाई थे, तो फिर बियर होइ जात खाए पिए का बनवे में। जौन है कि सुलोचना चाहे पराठा नहीं बनाई लेती अपने ताई की, चाहे पराठा बनाई के खाए पी लिए, हम जो खाए के बनउबे तो खाना पीना खइहैं। हमें ज्यादा पाठ न पढ़ावा, हम सब जाने तुम का करतू का नहीं करतू। अब हमार सुलोचना चाह पानी बनइहैं, हमार सुलोचना बनइहैं। हे अम्मा, फिर हम अकेले कैसे कौन कौन टहल कैली, कतनी जल्दी कोशिश तो करी थी। तुमका तो यही तुम्हार आरतिया बर्बाद करे देती है। यही आवत, यही पंचायत करत रहत है, वही के साथे पंचायत में तुमहू रमी रहत हो और सब काम लेटे करत हो। फटाक से बासन मांज के आवा, चाह पराठा फटाक से बनावा, हमार का हो सुलोचना खाए पिए। एकदम झिरकुटही होइ जाती है तुम्हरे वजह से। देखे हमरे सुलोचना का जरत हो, सोचत हो कि कहूँ नीक न होइ जाए हमसे। तू तो चार ठठिया खाए लेबू, चार ठठिया खाए के ये कहती वह कहती घूमबू। हे अम्मा, यही दिना काहे के ताई कहती हा? हम भला सुलोचना का देखे काहे ताई जरबे? आए, सुलोचना तो हमार छोटी बहिन है, हम तो उनका बहुत मयाई थे। वा तो हम जनबे करित कितना मयातू, कितना नहीं मयातू। सब जब से आई यही हमरे बिटिया के सब छीने तुमहिन बैठी है। तुम्हार बप्पा जौन है सुलोचना के तो तनको ध्याने नहीं देते, तुमहिन का बिटिया बिटिया करे रहा थी। अब 4 घंटा न लगावा, जल्दी से लेके आवा खाए पिए का। जीव का चाहिन कई डाले है। सुन लियो, सुना के चल दी जाए का भूखी रही हो। कुछ बोलबो न तो यही दिना सुने का मिलबे करी। हम तुमके एक चक्कर नहीं, हजार चक्कर कहि दिहे, यही अपने बप्पा के एक बार बताए दिया बस। एक चक्कर बतावे भर का बियर यह है, तुम्हार अम्मा कंट्रोल में होइ जइहैं, लेकिन तुम कुछ बताउबे नहीं करतू तो सुना। हे बहिनी, चुप रहा, चुप रहा, कुछ ना कहा। तुम हमार सुख दुख के साथी है, बस इतना समझ लिया। हमरे ऊपर जौन सुख आए दुख आए, हम तुमहिन से बताउबे बस बहिनी। हे बहिनी सुनीता, हम तो तुम्हरे साथे हमेशा अहिन, तुम्हरे दुखे में, तुम्हरे सुखे में सब काहे में अहिन। कबो होइ सके तो अगर कौनो चीज की जरूरत पड़े, हम दे सकबे तो मांगियो जरूर कई के, हम कोशिश करब जरूर कई के दिए के। तुमका देख के बहिनी लागत है आरती, हमार अम्मा भले की चली गई, लेकिन तुमका हमरे साथे छोड़ गया है। सहेली के रूप में भले की है, लेकिन कि ऐसा लागत है जैसे हमार अम्मा ध्यान धरत रही, वही दिना तुम हमार बहुत ध्यान धरत हो। अच्छा, अब जा जल्दी बनवा उनवा जाए कि नहीं, अबहीं तुम्हार अम्मा फिर बरबराए लगी हैं, कुछ बोलबो तो है ये ना। हे अम्मा, तुमहिन या जौन है कि सुनीतिया का बर्बाद करे हा। हमरे एत्ते करियरे के भूख लागी है, अबे यहके खाना पीना कुछ बना नहीं। देखत हा, देखत हा, हमरे कत्ते करियरे के भूख लागी है। ए बिटिया सुलोचना, अबहिन एक झटका लगाए के आइत है, एक चक्कर अबहिन खूब बरबरानिन गए रहिन तौ। चिंता न करा, चिंता न करा, अउते होए बनाई के लइके। तुम यही दिना मुँह न बनावा करा। हमार सुंदर सुशील बिटिया सुलोचना इतनी नीक सुंदर, और जौन है कि जब गुस्साए जात ही, तिनका भाई तो नीक नहीं लगती। हमारी इंद्रू लोक के परी। गए रही न, वही आई रही वा, आरतिया जौनी है, वही से बतलाए में धई जुटी रही। गदके उनहु का झरियाइन, उनहु का झरियाइन। हम कहिन, तुमहिन तिनका बेकारे करे हौ का बिटिया, बेकार तो करे नहीं हवा आरतिया। वही तो आया सुनीतिया का सब सिखावत है। यहाँ तो नहीं तो, नहीं भला इतना दिन चढ़ गवा, जब अंधियरन के उठे तो सारा काम धंधा ना होइ जाए। अच्छा हे बिटिया, तुम यही दिना मुँह ना बनावा, स्माइल करा, स्माइल करा, तुम स्माइल करा तो तबे नीक लागत हो। तिनका पे मुँह बना लिया तो फिर नीक नहीं लगतो। हमार बिटिया इतनी नीक सुंदर सुशील जैसे लागत है, तुरंत तुरंत सज धज के पार्लर से निखर के आवत हुए। हे अम्मा, सही सही हम इतनी सुंदर यही, हम इतनी सुशील यही, जैसे लागत है हम हर घंटा तैयार रहत हुई, पार्लर से निखर के आवत हुई। अउ का बिटिया, का हुआ हमें झूठ बोलित है? जैसे लागत है परी लोक से आवत हुआ, रानी परी हुआ। मलकिन बैठक परा है का? खाए वाए का बन गवा? लावा दिया खाई है की। कहाँ गई बिटिया सुनीता? अब का जनी हम कहाँ गई, सुनीता के पाछे पाछे लागी ही का? सबेरे से तो हंडत यहाँ घूमत तो रही है, वही नाई तो पूछत रही का करी। हम कहीं जा खाए का बनाई लिया और का करबू? अरे मलकिन, हमार सुनीता कहाँ घूमे जात ही? हमार सुनीता तो हर घंटा घरहिन मा रहत ही। तुम ना, तुम वही सुनीतिया के गुणगान कर्या बस। जौन तुम्हरे सामने एक ठे तुम्हारी बिटिया बैठी है, या तो जैसे तुम्हारी बिटिया ना हुआ है, वही सौतियल बिटिया है, वही गुणगान कर्या। अरे मलकिन, या का कहतू है? सौतियल कहाँ होई गए आए? कहाँ सौतियल होई गए? वह के सामने यह शब्द ना कहियो, हम बताए दीत है। यही के ताई तुमका हम बियाह के लावा हा कि वह का बेचारी का तुम्हार सहारा होई जाई। अब तुमहिन यही दिना कहबू जो सौतियल सौतियल, तो वह सुनी तो का सोची? सौतियल कहे से ना हो जाए, जो सौतियल यह है तो हबे यह समझ्या। सौतियल ना आए फिर कौनी आए? तुम डेराव हा का तुम? हमार न बिटिया आए ना हम जानी, समझे कि नहीं? हमार तो यक्के बिटिया है सुलोचना, ये हमार बिटिया है सुलोचना, हम यही का पालब पोसब, यही ठीक से खवाउब पियाउब, यही शादी बियाह करबे, समझे कि नहीं? तुम आखिर जौन है कि सुनीता का अपन बिटिया हमें लागत है मनबू ना कबो, तुमका हम यही के ताई लावा हा। अच्छा, अब आइत हा दुकान पर से, खाए वाए का बना हुआ तो लावा दिया खाई पी। अब का जनी बना कि नहीं बना है, पहर भर से तो घुसी यहाँ रसोइया में, देखा कब बनाई के लइके निखरा थी। लिया बहिनी सुलोचना, ये पूड़ी सब्जी खीर तुम्हरे ताई बने लाइन। अरे बप्पा, तुमहू आइ गया का? तुमका तो जनबे नहीं भई, नहीं तुमहू खाना ही लगा दे लेते आई होइत। अरे बिटिया, अब आवा ही न, अब तो कुछ बेर रहबे करबे, अब खाबे पियबे करबे। पहिले तुम्हरे ताई एक ठैया खुशखबरी लइके आई हन, कहत हुआ तो सुनाई। जब खुशखबरी लइके आवा हा तो हम सब इतनी बेर से बैठी हन, हमसे सबसे लड़ाई झगड़ा करत हा। हम सब तुम्हारे दुश्मन ही का है? तुम्हारे दुश्मन ही, हमसे सबसे तबे तक का नहीं बताया। कौन खुशखबरी है लइके आवा हा सुनीतिया के ताई, यही से बतावत हा अब। अरे, जब तू सबे केहू सुना चाहत हौ फिर बताई ना। तुम सब केहू तो औते मान सुनावे लागत सुनीतिया के बारे मा, तो का तुमसे सब जने से बताई? अब खुशखबरी वही के विषय मा है। अच्छा मालकिन सुना, सुनीता के ताई एक ठैया लड़का देखे ही, लड़का बड़ा बढ़िया है, सब सहरे मा रहत ही, वहीं तीन मंजिल घर बना है, अकेले बेटवा है, और बढ़िया रिश्ता है। सोचत रहिन सुनीता के अपन कई दीत वहीं से। का सुनीता, तुमका परसिंद है कि नहीं? हे बप्पा, हम का बताई, अब तुमका और अम्मा का परसिंद हुए तो हमहू का परसिंद है, जो तुमका दो मिला का नहीं परसिंद तो हमहू का नहीं परसिंद है। अब जैसे तुम लोगन का ठीक लागे वैसे करा। यही दिना के रिश्ता के ताई तुमका यही सुनीतिये मिली ही, हैं? तुमका यही सुनीतिये मिली, जब हम कही तो इतना नीक रिश्ता आवा है, तो तुमका बिटिया तुम्हार सुलोचना नहीं देखान, हैं? सुलोचना नहीं देखान, यही तुमका सुनीतिये देखान है। हम नहीं जानी तो यह रिश्ता हमरे बिटिया के ताई आवे का चाहिए, हमरे सुलोचना के साथ यह बियाह हुए का चाहिए। अरे मलकिन, अब सुनीता बिटिया बड़ी हैं तो पहले उन्हन के तो शादी बियाह होई, पहले उन्हन के शादी बियाह होई और फिर इनके फोटो वोटो देखे हैं सबके, उन्हन का परसिंद करे हैं भाई। बड़ी है तो का भाई, कई दिन बड़ी है, कई दिन बड़ी है, साले भीतरी भीतरी के दो मिले यही, हैं तो नहीं तो हम आई नहीं तो कत्ते दिन के रही, 6-7 महीना के रही सुनीता। अच्छा, अब का बताई हम, अब बड़कइन के बिटिया के पहले बियाह होए, अब आई हैं अच्छा देखा सुना, जेका परसिंद कैली है वही के साथे होए। और वह सबे करे हैं परसिंद सुनीता का, हमें पता है, वह सबे इन्हीं के साथे करी हैं। हमरे बड़कई बिटिया के बियाह पहले होए, हमहू चाहित है यही। अच्छा हे बिटिया, काल्ह तैयार रहो, काल्ह सब केहू देखै वाले तुम्हें अइहैं। ठीक है बप्पा, हम तैयार रहबै। अबहिन जब आरतिया सुने तो मार खुशी से फूले न समाए, वहसे बताउब तो यही के ताई तो हम सोचिन ला पहले आरतिया का बताए दी। काकी, हे काकी, आरती बहिनी कहाँ है? आरती हमार सहेली। अरे बिटिया सुनीता, काव भई, आज बड़ी खुश नजर आवत हया? यही दिना खुश तो हम तुमका कबो नहीं देखिन। अउ काहे के ताई आरती का पूछत हया? हे काकी, या बात तो हम केवल आरतीन का बताए सकित है और हम केहू का बताए नहीं सकित। अब आरती अइहैं तब हम आरती से बतउबै। अरे बिटिया सुनीता, बताए दिया, बताए दिया, हमहिन से बताए दिया, कौन बात आय आखिर? आरती, ओ आरती, हियाँ आवा, देखा सुनीता आई है, का बतावत है, हमका तो बतौते नहीं है भाई, पूछित है। का भा बहिनी सुनीता, आज बड़ी खुश नजर आवत हया। ए बहिनी, हमरे लगे आवा तो बताई तुमका। अबहिन जो हम बतउबै ना तो हमसे ज्यादा खुश तुम होइ जाबू तुम। अरे बहिनी, बड़ी बेर से सान बुझावत हया, बताए दिया आखिर काहे के ताई इतनी खुश हया, बताए दिया बहिनी। ए बहिनी आरती, हमार बप्पा ना हमरे ताई एक ठी लड़का देखे हैं। लड़का कहत ही बहुत सुंदर है और सब सहरे मा रहत ही, सहरे मा घर दुआर बना है और सहरे मा रहाए का है। और बहिनी, सब केहू हमार फोटो वोटो देखे हैं, हमहिन का पसंद करे हैं। ए बहिनी सुनीता, या तो बड़ी खुशखबरी सुनाओ तुम, या तो बड़ी खुशी के बात ही। हम तो बहुते खुशी ही, बहुत ज्यादा खुशी ही तुम्हारे मुँह या बातें सुन के। भले है हमरे जीव का बहुत सुकून मिला, कम से कम हमरे सुनीता का हियाँ नैहरे मा सुख नहीं मिला, ससुरेन मा सुख मिला, परदेसे मा रहै के। देखू अम्मा, हमरे बहिनी के, हमरे सुनीता के कौनी तिना भाग खुला है। हाँ, हाँ आरतिया, ऐसा लागत है जैसे तुम्हारी बियाह तय भा हुआ है, लेकिन हम बहुत खुश यही सुनीतिया के यह बात सुन के। चला, कम से कम भगवान रोजी रोटी लगाए दिए तोहारो कहूँ। ये तिना के सौतेल महतारी के इतना दिन से सुख दुख सहत यहा। हे बहिनी, लेकिन एक ठैया दिक्कत यह है, काल अइहैं सब केहू हमें देखे, हमरे पास कौनो कपड़ा नहीं है नीक। अम्मा से कहबे तो अम्मा लियबो न करिहैं, और जौन है हम सोचित है काव पहिनी। हे बहिनी, तुम्हारी सहेली कौने समय कामे अइहैं, आय? तुम्हारी सहेली कौने समय कामे अइहैं? आखिर यही तिना के दिन मा तो कामे अइहैं। हमरे भौजी के पास मारे के धोती, मारे के धोती, हम तुमका खूब नीक कई धोती दई देबे, तुम वही का पहिन लियो, खूब नीक लगबू, ठीक है? और बियाहे के ताई चिंता न करो, हम खूब बढ़िया लहंगा तुम्हारे ताई लेवाए देबे अपने भौजी से। हे बहिनी आरती, हमका पूरा विश्वास रहा, तुम हमार साथ जरूर कई के देबू बहिनी। तुमहीं भी एक हमार सहेली है, जौन हमरे दुख मा हमरे साथ हमेशा रही है। हे बहिनी, या हमें या बतावा, तुम परदेसे चली जाबू तो हमें बिसर तो ना जाबू? हे आरती बहिनी, भला तुमहू कौनो बिसरे वाली चीज यहू आय? तुमहू कौनो भला बिसरे वाली चीज यहू? हम भले कि शहर मा रहब, लेकिन तुमका कबो ना भुलाबे। तुम हमार पहलेन वाली सहेली रहबू। अब देखा, अब देखा अम्मा, तनी कही का दिन रोवे लागी। अच्छा, रोवा गावा ना बेटे खुशी के मौके पे। और चला, तुमका जौन धोती वोती की जरूरत हुए, अबहिन ले लिया, चाहे बाद मा ले लियो। ए बहिनी, अबे न लेबे, संझा जूनी अउबे ले लेब, नहीं हमार अम्मा जान गई ना तो बहुत बरबरइहैं। हे बहिनी, बतायो ना हमरे अम्मा से कि सुनीता आई रही बतावे, नहीं जनिहैं तो बहुत बरबरइहैं। हम चुप्पे से तो आई यही तुमसे बतावे। ठीक है, ठीक है, केहू न बताए, हम जाने तुम्हारे अम्मा काहे के ताई बताओ बिटिया। बेटवा, सुनीता तो भाई बड़ी बढ़िया बिटिया है, हमें तो बहुत पसंद है। हाँ अम्मा, उ सब तो ठीक है, हम तो कहिन चली आपन ऐसे देख आइन जाए, तो फिर आपन दिन साइत धरा जाए। आए गए देखे वाले, भले कि तुम सब केहू केतना कह के सुनीता का पसंद कर लिया, लेकिन हम शादी बियाह तो अपने बिटिया के साथे, तुम्हारे साथे करवोबे, समझ लिया। हाँ, अपनी बिटिया का विदा करबे हम। हमारी बिटिया जाए के शहर मा राज करे, वा सुनीतिया जाए शहर। नमस्ते आंटी। नमस्ते, नमस्ते बिटिया, और ठीक है? नमस्ते भाई सब केहू से। नमस्ते, नमस्ते काकी। काकी, देख लिया, हमार दुई बिटिया हैं। ये जौन आगे वाली है लाल सूट मा है, या हमार बड़ी बिटिया है, और जौन पाछे है गुलाबी गुलाबी सूट मा, वो हमार छोट बिटिया है। बड़ी बिटिया जौन है, है ये है काकी, हमार छोट बिटिया कौनो कम नहीं है। सब काहे के गुण सहूर, सिलाई, कढ़ाई, बुनाई, कंप्यूटर सीखे है, पढ़े लिखे है, खाना बनाए लिए थे, सब काहे गुण सहूर है। अब आप पता है कि आप जेका जौन है कि पसंद करें, जेके साथे तय करें, बाकी हमरे छोटकऊ बिटिया मा कौनो कमी नहीं है। हे बच्ची, जौन जौन तुम गिनाए डाऊ, या सब हुए बिटियन मा ना बहुत जरूरी है। आजकल के जमाना मा सब कुछ बिटियन का सीखे रहे का चाहिए। और का, सिलाई, कढ़ाई, बुनाई सब कुछ सीखे रहे, सब तो बहुते जरूरी है। कम से कम कौनो और चीज पैसा के जरिया ना रहत, या सब चीज सीखे रहे, आपन खर्चा तो चलाए सके, घर के खर्चा तो चलाए सके। तो फिर तो हे काकी, फिर आपके लिए हमार छोटकइन बिटिया हमें लागत भले है। अब भाई का हम अपने बिटिया के न कौनो के बुराई करबे न कौनो के भलाई करबे। और बड़कई बिटिया तो कुछ सीखे है नहीं, या यही घर में रहत रही, खाए पिए के बनवत रही ही। बाकी हमरे छोटकई बिटिया के सबका हम मनौ लागत रहा है, या सब कुछ कई धई लियत है, सिलाई कढ़ाई बुनाई उनाई आपका जौन पसंद है। और हम तो यही सलाह दियबे, हमार छोटकई बिटिया आपके बेटवा के लिए ठीक है। मम्मी का जनी काव काव गिनाए डाए हैं, अबहिन कुछ भी पूछ लिए तो हमें कुछ भी आए ना, लेकिन गिनाए डाए सब कुछ। का जनी कौने जमाना में हम कंप्यूटर सीखे गए रही, सिलाई कढ़ाई सीखे गए रही नहीं। हम तो सारा दिन घरे में रही, हमें तो खाए का बनवे नहीं होते, चाय ताई बनवे आवत नहीं। यह बात तो ठीक है जौन तुम कहत यह, लेकिन जब हम हमार भाई बेटवा तो तुम्हरी बड़कई बिटिया का पसंद कइ ले हइन, तब तो भाई वही के साथे करे के पड़े। और फिर कौनो हमरे हियाँ कमाई करे के जरूरत नहीं है, हमार बेटवा खुदे सरकारी नौकरी करत, पैसा कमी नहीं है, और जौन है अपन घरे में रहे, खाना पीना बनाए, और का चाहिए हमें। यहके बुढ़च्ची कुछ समझ में नहीं आवते, इतना चीज का बताइन अपने बिटिया के बारे में, यहके कुछ भी पल्ले नहीं पड़ा। अब तुम देखा हम काव करी थी। तो फिर बिटिया तुम्हार बप्पा कहाँ गए? आंटी कौनो कामे से बाहर चला गया है, कहे कि सबके वहाँ सबका पानी वानी पियावा, और हम अबहिन आई थे। आंटी आप लोग बैठे, हम पानी लेके आई थे। सुनो, पहले पानी वानी रहाई दिए लावे का, हमहू सबका बियर हुअत है, समय नहीं है बैठे के। और बाकी सब कुछ तो होइन गा है, देख वख लीन गा है अम्मा। चलो फोन से बात कइ लेहा, अपन दिन साइत धइ लेहा। हाँ हाँ बेटवा, सही कहत हा तुम, हम बनवारी भैया से बात कइ लिया फोन से। अच्छा चली थी बिटिया रानी हरी, सब केहू से नमस्ते भाई। नमस्ते नमस्ते आंटी। का रे सुनीतिया, हमरे समझ में नहीं आउते, तो ये लाल लाल सूट, इतना नीक नीक सूट कहाँ पाए हैं? कहाँ पाए इतना नीक नीक सूट? कौनो ज्यादा जरूरी रहा हमरे बिटिया से नीक बन के आउब तुम्हार? हे अम्मा, वही आरतिया दिहिस हुए, आरतिया वही किहाँ गए रही हुए तो वही दिहिस हुए। ये न सुलोचनिया नीक ना लागे, यही नीक लागे, हमें सब पता है। हे अम्मा, बप्पा तो कहे रहे तैयार हो जाओ, तो वही के ताई हमरे पास कौनो अच्छा सूट नहीं रहा, तो हमें आरती कही कि हमार कपड़ा पहन लियो, तो अपन दे दी, वही के ताई हम पहन ली ना है। अच्छा अच्छा, तो वही के ताई तुम पहन ली, जोने तुम इनका पसंद करे, हमें सुलोचना का ना पसंद कर लिए। बड़ी अच्छी चाल चली हुआ है, बहुत बढ़िया फर्ज निभाऊ बड़ी बहिन हुए के। अब तुमहू देखा, खबरदार अगर दुलहिन बन के ठाड़ भई तो हम बताए देता है हाँ तुमका, हमार सुलोचना दुलहिन बनी है, दुलहिन में चली जइहैं हमार सुलोचना घूंघट काढ़ के, केहू जानी ना पाई। अगर तुम तैयार भयू ना तो हमसे बुरा केहू होई ना, हम बताए दीत है हाँ। अब बाद में जनबो करे तो का करे का है, हमार सुलोचना जो बियाह होई गए हमरे सुलोचना के तो जाने चाहे जौन हुए, हमार सुलोचना हुआ शहर में जाए के राज करिहैं, तुम राज करे लायक है बड़ी चली है। ई कार पे तो हमरे सुलोचना ही बैठी हैं, चाहे जौन हो जाए। ई कार पे बैठ के जाब हमरे सुलोचना के नसीब में लिखा है। मम्मी, आप परेशान ना हुए, सुनीता के हमरे किहाँ कौनो दुख तकलीफ तनको ना होई। हाँ बेटवा, बड़े प्रेम से पाले यही। हम तुमका का बताई बेटवा, हम सौतियल महतारी यही, लेकिन हम सौतियल हस कबो नहीं जानिन। अपने सुलोचना से हम बढ़िन के मानिन ही। अच्छा हे बेटवा, बियर न करा, बियर करबा तो बियरे हुए। हाँ बेटवा, अब निकरा, सब केहू नहीं बहिने बियरे हुए बरखा बूंदी के दिन। हमार अम्मा हमरे साथे बहुत गलत करत हैं। जानत है सुनीता के बप्पा, सुनीता चली जाती है, हमें बहुत दुख है, हम कैसे आपन दुख तुमका सब जने का बताई। हमार सुनीता रही, हमार बहुत ध्यान धरत रही। हम जानित है सुनीता के अम्मा, भले कि सुनीता रही, तुम उनका बहुत बिगड़त बरबरात रही हो, लेकिन बहुत मोहात रही हो, हमें पता है। और आज इतना तुम उनका जौन है कि जात देख के परेशान होती है, हमें बहुत अच्छा लागत है कि देखा कम से कम सौतियल महतारी हो तो का भई, आपन महतारी हस जानत तो वह बिदा बिदाई तो करती है। देख लिया, देख लिया हमार अम्मा कौन इतना बप्पा का पाठ पढ़ाए रही हैं। अबहिन अगर हम सामने चली जाए तो सारी पोल पट्टी खुल जाए, लेकिन हम ना जाब सामने। अब जब अम्मा कहे यहाँ कि हाँ बड़कई बहिन के जौन है सब खुशी छीन लेती है छोटकई बहिनी के, तो हम ना जाबे हुए सही। अब देखा जाए ससुरे जात ही जौन है कि सुलोचना तो फिर का हुआ थी। हमार सास माना जानत ही कि नहीं मानती जानती, हमहिन का लई जात ही देखे के। अच्छा फिर बप्पा अम्मा चली थे, अब भाई चली थे, अब जौन है कि परवै नौरव का टिकट यह है, जाए का है दिल्ली। हाँ हाँ बेटवा, चला चला। ए बहिनी जीजी हर देखियो सबके सौतेल महतारी कौनी दिना के हुआ थी, कौन कि न करी हमार अम्मा हमरे साथे, रिश्ता तय रहा हमरे साथे, बैठाए दिहीं अपने बिटिया का, विदा करती हैं अपने बिटिया का, भला यहू ती न करे के चाही? अरे आज तक जौन तैं करिउ हमरे साथे करिउ, कम से कम आखिरी समय पे तो न करतू, शादी बियाह के समय तो न करतू, हमार खुशी न छिनतू। हे बहिनी, जीजी अरे जौन करी अच्छे करी, अब आगे देखत जरूर जायु, आगे का होत, विदा विदाई होइके तो अब जात हैं, अब देखा हमरे ससुरे में का होत, हमार सास इनका अपने घर में रखती कि नहीं रखती। हाँ तो भाई बहिनी जीजी हरू, बताओ जरूर कइके कमेंट में कि वीडियो कैसी लगी। और हे बहिनी जीजी हरू, दूसरा भाग देखत जरूर जायो। बहिनी जीजी हरू, घूंघट में घोटाला वीडियो के दूसरा भाग देखे के लिए चैनल का सब्सक्राइब कर दिहे, जौने दूसरा भाग सबके पास जल्द से जल्द पहुँच जाए। तब तक के लिए बहिनी जीजी हरू, सब केहू से राम राम, प्रणाम, टाटा, बाय बाय। हमारे चैनल पर आपका स्वागत है। हमारे चैनल पर आप लोगों को अच्छी अच्छी वीडियो देखने के लिए मिलेंगी। अच्छी अच्छी वीडियो देखने के लिए चैनल को तुरंत सब्सक्राइब करें। बहिनी जीजी लोग, भैया लोग, सब लोगन से हर हर महादेव।